एके हमार ननद बाटे, दिन रात चौड़रा मारत रहत है, एक नाते सोचत ही कि जल्दी से बियाह कइ खेद देई। इही बिना त बम्बई बियाह करत ही, जौने चली जाए त जल्दी आवे के नामइ न लेई, नहीं त रोज इहीं पहुँची रहिहीं। माई बाप हबइ ना केहन, हमरे ऊपर कुल जिम्मेदारी बा। कई कोई खटाउब कि बिहान केहू के संगे भाग पराई जइहीं, हमार नाम खराब होए, सब कहे हो इनकर ननदिया त भाग गई। अउर दिन रात उहइ मोबाइली में बिजी रहत ह, पता नाहीं का करत हिने मोबाइलिया में। कहाँ गऊ हो? इहाँ आवा ननद रानी। का है भौजी, हरदम बोलावा करत हू? बोलावा करत हू? रोज एक एक सूट बदलत हू तू। अब बदलब न सूट, काहे न बदली सूट? का तोहरे डेराने नाय बदलब का? हाँ, बोलइ बिदा त हमार माई होइ जात हू। माई त हइये है। का तोसे कमजोर है का? हाँ, एक सास खोए है त एक सास त पाए है। हाँ, सास तो हइये है। हाँ, हइये है। आज तैयार हो जा, तोहे देखइ आवत हन। केस देखे वाले आवत हन? हम देखाउब उखाउब ना। काहे ना देखाउबू? बियाह ना करबू? ना करब बियाह, ऐसे काहे? रहब। अच्छा, इही हमरे कपारे पे चुरबू? हम एक ठे बॉयफ्रेंड पटाए, वही से लव मैरिज करब। का कहू? लाज नाई लागत आटइ है? तोहरे भैया का इज्जत रहि जाए, जात हन काम वाम पे त। जवन सुनत हऊ, हम करब तो लव मैरिज करब, समझू? अरे बाप रे बाप, तबई कही रोज लाइनर लिपस्टिक लगाए के कहाँ निकरत हिने। बढ़िया आइन है, इही तोहरे करतबे तोहर बियाह जल्दी करत ही, नहीं तोहे 3-4 साल और रखती। आ कैसे करबू? जब हम करब तब तो करबू। काहे, तू अपने मन खोबू? और का, अपने मन के तो हइये हई। हाँ, चुपचाप जाउ, ऐसे बैठ जाउ, आवत हन तोहे देखे भी ने। आ हम न देखाउब, जा वहीं अपने सज ले, अपने देखाई ले, समझू कि ना? ढेर जिन बोला देखा, काहे के देखे इतना दूर से आवत हन, ओनही से का मुँह देखउबे? आ जौन मन कहे तवन मुँह देखाऊ, अउ अपन देखाई द्या। सुना, अपन ई गलवा बंद रखे रहू। अच्छा, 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 उहू बोलबू ना, त उन्हन भाग जइहीं उठ के, जानू। अब बोलबे करब, भगावक तो हइये बा, हम तो करब लव मैरिज। चुप रह, लव मैरिज करे के जरूरत नाई ना, नाम खराब होए, देश दुनिया सब थूके, सब ई नाई सोचत हू बिट्टी कि सब कहे हो देखा हो महतरिया मर गई रही, त ननदिया अपने मन के होइ गई इनकर, सब हमई कहे ना। आ जौन मन कहे तौन कहे, हम करब बियाह एक्कै दाईं होत है, करब तो लवे मैरिज करब, समझू? अरे बाप रे, एक्कै दाईं होत है, अपने मन क होई। हमरा तो सुना, जा तैयार होइके बैठे, अगर पसंद आइ जाए त कइ लिहू, अच्छा घर दुआर मिल जाए त। वैसे लड़किया केतना नगद बा, बम्बई में कुछ करत है, बढ़िया काम कौनो। अउर तोहार बॉयफ्रेंड? आग लागे जाए, हम ना करब बियाह, बताइ देत ही। अब भले से अभी न कमात हमार बॉयफ्रेंड, कमाबे करे, कहियो न कहियो त कमाबे करे। अबे त नाई कमातइ ने। हाँ, तो का कमाई ना का? हाँ, त कहाँ से कजरवा लगउबू, जौन इतना लछोपत हू? तू देबइबू, और कहाँ से लगउबा? हम 1 रुपया न देबइ, बड़ी आऊ है। कैसे न देबू 1 रुपया? चुपचाप रेडी होइ जा। अब हाँ रेडी होइब, यहीं बढ़िया बोलाइ लो, देखारू कइ दहू आपन, रेडी होइ जा। वह नदी गाड़ू के फोन करी, का जनी कहाँ मरत हइन, जौन है कि फोन करी देखी, यहाँ पे जब भौजी हमार दूसरे से बियाह कइ दे, देखवारी ताई बोलावत हइन, न जनी केका केका, ऐसे थोड़ी देखाई देबे, फोन मिलाई कहाँ हइन। हेलो। हाँ बाबू, बोला। अब बाबू आग लागे जा तोहरे बाबू का, का बाबू बाबू किहे है या? का भवा? आ का भवा? यहाँ पे हमार भौजी बियाह ताई कइ दिहे बस, समझे के ना, दूसर के बियाह के लइ जाए त। का दिक्कत है? का दिक्कत है? तू वहीं ऊपर के पड़ मड़ाई जा, जब न बियाह लग लइ जाबत काउ करब बतावा? अरे तब है, अब तो खड़े खड़े बियाह करबू त खड़े खड़े हम बियाह कइ लेई। अब ऐसे तो बहुत रहा है, फोने बतियात रहा, "बाबू सोना, जादू टोना, हम तोहसे बियाह करबे।" ऐसे तो बियाह करबा, अब जब बियाह करे के दैया आए बा, तब तो भागा है या छोड़ा के भागा ना है, पैसा कौड़ी रहे लगा तब तो बियाह करब। आग लागे जाए पैसा कौड़ी, मड़हा में लेके चलबा, वहू में रहब हम, समझे? माई बाबू से कहत तब ना। अब माई बाबू से कहब, हमसे तो बतियाए के दैया नाय माई बाबू से कहे रहा है, अब तोहरे माई बाबू से कहबे तू। तब जहाँ भौजी करावत है वहीं कइ ले। अच्छा, भौजी जहाँ करावत हिन कइ ल्या। हमहू जौन है कि बियाह उहा न करबे, वही नाटक कइ देबे कि हमरे मिर्गी दौरा पड़त है। जवन मन करे तवन करे, पहले फोन रखा तू। चला ठीक बा, धरा, अब हमरे पास आजू के बाद फोन किहा तू जिन। फोनवा त करबे करब, बियाहो वाला पहले देखवाई ले तू। आ केथक फोन करबे तू? अरे खाली बस बाबू सोना करे ताई फोन करबे हमरे किहाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ। चला ठीक बा, धरा। यही ऐसे नदी गाड़ू फूके लायक हइन तो काव करी, आग लगाई देन, जरिन जइहें एक दिन। कुल धइ ले है कि नाहीं? धइ ले है, ओका 200-400 हाथे पे दे देबे, अगर पसंद आइ जाए त। का रे बिट्टी, तैयार भए कि नाहीं? जल्दी त तो पेरत है 1 घंटा। क्या मम्मी, इतना चिल्ला रही हो तुम? अरे चलबू जल्दी से? हाँ, चल रही हूँ ना, हार और पहन लूँ। हाँ, कौन जरूरत बा सोना चानी इतना देखावे के? जनउबू बड़वार मनई है। हाँ, अभी बर्तन तो नहीं धुली। इसीलिए तो शादी कर रही हूँ गाँव वाली से, आएगी जरा जरा बर्तन धुलेगी। हाँ, चला जल्दी से दूसरे दुआरे जाबू, जानत हू, सबेरे पहुँच जाबू, नहीं तो लौटे में रात हो जाए तब। हाँ, एक बहू की तुम शादी कर दी, वो चली गई नैहर कर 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 करके। का करी, हमार दिमाग ही खराब रहा, ओकरी धइये बुद्धिये हमार भ्रष्ट होइ गई रही। हाँ, बस थोबड़ा गोर था इसीलिए ना। फंस गए बियाह कइ, का करी। चला, ई बात तोहें बोलाए है, देखू अच्छे से। तब क्या ना, तुम्हारी चॉइस ना अच्छी नहीं रहती है। चल, अब तू पसंद करबू तबे बियाह करबे। हाँ। हाँ, ई बात तोहें बोलाए है उतना दूर से। इसीलिए तो मैं मुंबई से आ गई यहाँ पे। तुम तो घास भूसा से शादी कर देती हो। का करी बिटिया, हमरे जौने पसंद आ जाए तौने कई लेते हैं। हमका जानत रहे का ऐसे निकल जाए? अब ये छोटा भाई है, अच्छे से करूंगी तभी ना। हाँ, चला जल्दी से तैयार हो, हमार चप्पलवा लेता आवा, कहाँ बाटे। अरे सैंडल पहन लो। हाँ, तो उहे ले अबू देबू तब न पहन लेम। हाँ चलो तुम, मैं लेके आ रही हूँ। परसिये ले ले हैं। आवा बिटिया, आवा बैठे, केहू देखात ना आई बे। पता नहीं कहाँ हैं इन लोग। त बोलाए लिहिन, अबे उनकर सब पता ही नहीं बाटे। घर दुआरवा त बड़ा नीक बा बिट्टी। रहोगी क्या यहाँ पे, घर द्वार देख रही हो? अरे तो जब बियाहवा होइ जाए तो रहब था ये दो चार दिन पतोहिया के हियाँ आइ के। अरे पहले लड़की देखोगी कि पहले साधन बनाऊंगी, रहूंगी मैं? अरे केहू बा देखाता, बोलावा, घर में घुस रही है का? तुम बुलाओ। कुछ बनवत उनवत होइहीं। अरे आई गया अम्मा, पा लागी। खुश रहा। मम्मी जी पा लागी। अरे हम उनकर भौजी हई। अच्छा। हाँ, मम्मी जी तो ऊपर पहुँच गईन, अब तोहू जाबू तब आशीर्वाद लेबू वहीं। ऐसे मत बोलो, कैसे बोल रही हो? अरे मजाक करत ही बिट्टी, तू के हऊ, लड़किया के बहिन? हाँ। चेहरवई से समझ में आवता, फोटोइया भेजे रहीन त देखे रहे, बढ़िया बा लड़कियवा। हाँ, और हाल चाल, कौनो आवे में दिक्कत त नाई भे? नहीं, कोई दिक्कत नहीं हुआ। अच्छा, और अम्मा तहार हाल चाल ठीक बा? सब बढ़िया बाटे बिटिया। चला बढ़िया चाहे। देखा फोटो भेजे रहू और फोन करे रहू, हम कहे फोने में बातचीत करे से अच्छा आमने सामने बात कइ लेई। तब का, जौन फोटो में करियो मनई गोर देखात है। फिल्टर आजकल जानत हऊ फैला बा। हाँ। हमार त ननद बहुत सुंदर बाटे, ओकरे आगे फिल्टर फेल बा जानू। उ फिल्टर लगाए लेत है त इतनी गोर होइ जात है जैसे अंग्रेज। अच्छा। त इही बिना हम कहे सामने से देख लेबू त ज्यादा निक रहे। अउ इतनी गुनी बा हमार ननद कि तोहे का बताई अम्मा, अगर बोलत त कम होइ जाए शब्द ओका बिने। अच्छा। हाँ, तो वैसे लड़की हमें चाहता हूँ रही। हाँ, नचहू गावे में बड़ा तेज बा, छत तोरी न्याय नाचत नाचत। खाना बनाने आता है? ऊ त बहुत बढ़िया बढ़िया चाइनीज डिश होइ गवा, और साउथ इंडियन डिश होइ गया, अपन नॉर्थ इंडियन होइ गया, कढ़ी चावल होइ गया, चाहे रगड़ा पूड़ी होइ गवा, चाहे अपन चाउमीन, नूडल्स, आस्ता पास्ता, उ काव काव नाई बनाई लेत, ओ सब डोसा बनाई लेत है। अच्छा, अच्छा है ना? हाँ। मेरी मम्मी को बना बना के खिलाएगी। हाँ, उस शहर में बियाह होता, सुने रहे कि तोहार भैया बम्बई में लइके रही ही। हाँ, रहेंगे। तब अच्छी बात बा ना, उहीं अपन आइटम पाइटम बने खियाए माना नदिया। तब क्या? हाँ, अब इनका से के बतावे, खियउबे करे, जुड़वाइन दे जाए बेचारी। और तबीयत पानी सही है ना? हाँ, अम्मा सोचत हई बैठे पानी ओनी ले आई, पी ले। पानी उनी न पीबे दुलहिन, हमें पहले लड़की देखावा, पसंद होइ जाए तब पानी पियब। हाँ, अच्छा, चला ठीक भी है, बतिया सही कहू। केतना मनई होत है ना, जब तक पसंद नाई होते, बात व्यवहार सेट नाई होइ जाते, पानी दाना केहू किहाँ करते नाई। लेकिन केतना जने तेज होत है ना, देखुआरी भा नाई दरेर के खाऊ लेत हन बैठ के, ओइसन त आप सबे न होबा। नहीं, नहीं, हमें सबके लड़की पसंद आए त खा पियब, नहीं त नहीं। हाँ, बनाए नाई है, खाबू का? ओइसे कुल मिली बड़ी ललचही देखात हइन, देब त चबा के खाइन लेही। त अम्मा तू बैठे, देखी माँ बिट्टी रेडी भई। जा लिया आवा। बताई नहीं थी क्या? बताए रहे, जान तू आजकल के बिटिहिनी धाई हेप्पे लगई ही, त धाई हेप्पे लगई ही। हाँ, फिर हेंगे पहुँची ही, तब यहीं आई ही। हाँ। फिर पता लग यहीं पहुँच के लगावे लागिन। दिक्कत होत है ना आजकल। अरे कुछ लगावे के जरूरत ना है, हमें जवन बा ओरिजिनल देखब। हाँ, तो डेराऊ जिन तब देख के। हाँ, ई थोड़ो की पाउडर क्रीम लगाइल उज्जर लागे, बाद में करिया होई धोई देते। नाही, ऐसन दिक्कत ना है, इतना जिन सोच, ननद हमार नीक बाटई। हमार बेटवा इतना गोर के बा, नीक के, नीक के पतोहुओ लियाओ। हाँ, रीलो बहुत मस्त बनवत है। अरे, त हमें नचनिया पदनिया ना चाहे, हमें रोटी पोवे से मतलब, खाना पाना बनवे के। चला, नगद बाटई है, जइही जब उही झोटा नोचवाए नोचवाए रोटी बनवइही सब चूल्हा पे, तब मजा आए। ये खूब बड़ी लाथिन न। जाई देखी तनी रेडी भइन। हाँ, जा लिया के आवा जल्दी से। बैठा बतिया, जे लिया के आवत हई। चाय, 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 चाय कर रही। जब भौजइया इतना बोलत है, तो नंदिया कैसे रहत होए, कैसे बोलत होए? नहीं, ऐसा नहीं है, वो थोड़ा धीरापुरी रहती है ना। कहत हईन रील बनवत, जना हमें नचावे ले जाए के बा। एक ठे रोटी हमें बनाई के दे लें, वही बहुत बा। वैसे भी मेरे भाई को शहर वाली ही चाहिए थी, तो बनाएगी तो क्या हुआ रील? अरे तो बिट्टी तैयार है, पसंद करे तो वही तारीफ ही करे लागे, बिना देखे। अरे नहीं मम्मी, ऐसा नहीं है। नहीं, कुछ भी अखोड़ बखोड़ जिन उठा ले जाऊ। नहीं, आप उठा ले जाना मत। तोहन बोला है पसंद करे बिना तो तू वही के पीछे पड़ी हो, बिना देखे दीवानी होइ गए हो। अरे देखूंगी ना अभी। इतना घंटा में लिया के आवत हन, पता नहीं साड़ी पहनावत हन कि ड्रेस। बिट्टी, ए बिट्टी, देखुआ रे आइ के बैठा हन, हाँ, ये का जनी क्या करत हन भाई, टीके मटा के इनकर नाई भवा। का भय गटैया फाड़त हो बिट्टी बिट्टी? कहाँ गटैया फाड़त हई, धीरे धीरे बोला। ऐसे तोहार नटई फरगा रहे ना मगरमच्छ की नैया, उहूँ जाए के ऐसे जिन बकुलै लागू, बकुलियन की नैया। शांति से बोला, वहीं आप आप कह के बोलू, तूता तूता जिन करे लागू। उहे करबै। हाँ, उहे करबै, भाग जाई सब। लजियो शरमिया हमार रखू नहीं, चला जा जाई, त झोटा ऊपर मरबऊ करब। मरबऊ करब। हाँ, माई बाप तोहार चला गए, नहीं उड़बू का? एक त इतनी सुंदर हऊ, गाँव भर के लवंडा कुल लाइन मारत हन तोहई। नहरत जाबू, लौटे लगबू, कुल पछियाई लेही गाड़ी लेके। तो काव करी, लाइन मारत हाँ, हन। यही तो तू चाहा, तू सब लाइन मारे। अब पहिले अपनो पानी लेके कूदी हऊ, जा तुहिन देखाई द्या। का रे, ऐसे कहबे ताई? पानी लेके कूद, तोका बिना लेके खड़ी है। तोका बिना, हम्मे जब देखावे के ना, केस लेके खड़ी हऊ? हाँ, ला पकड़ा, लेके जाऊ ही है। आ हम न लेके जब चलत हऊ, चला। अब तोहरे कहे से देखाई देत है, वैसे हम करब उरब ना, चला देखाई दे। करबू न त का करबू? ई भैया लाए रहबू का? आ काहे भैया लाए रहब? हाँ, तब? अब हमरे बॉयफ्रेंड ना बाटे का भैया लाए रहब? बॉयफ्रेंड, बॉयफ्रेंड, चुपई रहू, दतवा ऐसे तोड़ देबई अब, हाँ। दतवा तोड़ देबू। अब हाँ, नहीं, सुनी ले, ही इतना दूर से आइन, का कहीं? आ जौन मन का तौन कहिए, जब झूठ झूठ बोल के बियाह करबू, तोहरे बेइज्जती न होए का? तोहरे नकुरा कटे समझू? अरे राम रे, लइया कैंची बोगस दे हमार नकुरवा ही लागे, तब एक काम कर, बोगस ही लागे, काट दे हमार नकुरवा। काट दे हमार नकुरवा। हाँ, जुल्फी देखा कैसे फहराए हईन। अब फहराइब तो हइये। हाँ, फहराइब तो हइये। का मतलब, तोहे ओढ़नी ले जब टांगे हउए कोरी ते? आ तो काव करी, दुल्हन बन जाई का? ओन्हन उही मर जाई बैठे बैठे पनिया बिदा, चला पहिले। चला। हाँ, ला। अब लिहे हउ त लिहे रहा। लिहे रहा। आवा लाई ले। हाँ, हिला गिराई जिन दिहू। अउ कहत हउ कि तोहइन कइले दौड़ी है ऊपर आत लइके, अउ हमहिन जाई कइले, तोहार भैया का करी? अब भैया जौन मन का तौन करे, चलब देखाए के भगाऊ उन सबका। हाँ, हम जाता ही है, जैसे तोहइन छ, छ करब आऊ, अउ ऐसे धीरे धीरे आऊ ना, बकुलिन पक, पक, पक चला आई। एक तो तू चलबो करत हू एकदम तेज तेज से ना। हाँ, चला। हाँ, मगर गोहटा के नहीं जी ना, आराम से आऊ। चला, ठीक बा। लग रहा है मेकअप कर रही है क्या बहुत सारा? अरे, पता ना मेकअप करत हन, बीरबल खिचड़ी भई हैं न तो। और देख लेना गाल वाल छू के कि पुट्टी तो नहीं मारी है, तो इसीलिए गोरी लग रही है। तोहई के थबी न लिया आई है। हाँ, देख लूंगी मैं। अरे अम्मा, आवत आजकल के बिटिहनी के जानत हऊ है, हम त कहत रहे कि चल, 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 तू कहे कि रुका, पानी दाना लइ ले तब चली, करतबी हमार ननदिया ना। हाँ, अच्छा है, ऐसे ही लड़की चाहिए था मुझे। आई गई, पूछ पाछ ले जवन पूछे पाछे के होई। खाना वाना बनावे आवत है? नाहीं, खाना ना बनवे आवत, खाली रील बनवे आवत है। कैसे ऐंठ रही है? का चिक चिक करत हऊ? मिर्गी दौरा पड़त बा का? ले सूंघ ले, ले, ले सूंघ ले। चिक चिक करत है, ए पता नहीं बेटी, का। नीक तो बा रे लड़की है। हाँ, बहुत सुंदर है। 2 ही महीना में झोटा उचरवाओगी क्या अपना? ए बिट्टी, गोड़ धइले, बड़ी हईन तोहसी। आग लागे जाए गोड़ धइला, केस गोड़ धइले ई? थोड़ा जुबनिया के फर्गी बा, और कुल करतबो नीक बाटे ननदिया के हमरे। तोहरे ननद है ने? हाँ। तो जैसे तोहार जबनिया बा, वैसे वहू के बा। सीखे थोड़े तो इनसे। हाँ, बतिये त इहे बा। नान्हे के रही तब से माई मर गई रही, तोहरे संगे पली बड़ी बा, तो वैसे सीखे ना। मम्मी, इनका बाल देखो। कैंची के धार केस से बरवा देखत हऊ, उचार लेबू का? हाँ, अपने इतनी बड़ी चुरकी लिहे हऊ, केथा लाग बाटे तोहार चुरकी, चुरका नोच लेबा अब, हाँ समझू? हमार बार देखत हईन यहाँ पे। थोड़ा ननदिया हमार चटक बा बिट्टी, ध्यान से। अब हम नाहीं चाहत है तू यहाँ इस मोंडी होई के जा। क्या ध्यान से, बहुत सुंदर है, पर इसका चाल नहीं अच्छा है, मैं नहीं शादी करूंगी। ए बिट्टी नीक बा, आजकल झगड़ा हुए पतोह ठीक रहतिन। जानत हू, बम्बई में लिया जाए बेटवा हमार, घाटिन मराठिन से लड़ के बहाई दे। हाँ, अम्मा सही कहू, आजकल ना सीधा जरबाना नाई ने। तब का? जेतना बोलिही डोलिही दुलहिन दुलहिन, ओतना बढ़िया बाटई। अब रान परोसी तोरे हियाँ मान ल झगड़ई कइलिहिन, तब हमार ननदिया तेज तड़ाक रहे त लड़ त ले, टक्कर त दे। शांत रहो, मैं आती हूँ, एक एक दो दो महीना रहती हूँ, जब ये जाएगी तो मैं कहाँ जाऊँगी? अरे बाप रे बाप, दू दू तीन तीन महीना रहिहैं, या झाड़ू लइके खदेरान खदेरब ना कि भगतै भागिहैं, जाइके वहीं अपने ससुरे में गिरिहैं। बड़ी आए हैं। कुछ कहू का नंदो? नाही, काव कहेन है काव? बरबरात हू कुछ, शांत रह। कैसे बोल रही हैं ऐंठ ऐंठ के। ते अम्मा, हमार देखा बिट्टी पसंद बा? हमें तो पसंद बा, जब हमार बिटिया पसंद करे तब करब। नहीं, मुझे नहीं पसंद है ये लड़की। यही मलकिन है इनका? हाँ, हमार बिटिया मलकिन हवे। एक लियाए रहे अपने मन के भोगत अही लेके, ई बिना हम बिटिया के अपने बोलाए हैं। पेंट करी हो क्या? अब कैसे इतना छुअछावत हऊ? जाए के आपन घर और पोतबू का? पेंट किए हऊ का? एकर काली जुबान, एकरे जुबाने कंट्रोल ना होए का, कहे रहे अपने जुबानी कंट्रोल रखे। रच के शांत रहे बिट्टी, तू त पकड़ पकड़ के खाए ले जात हू। का खाए ले जात है? मैं इससे शादी नहीं करूंगी अपने भाई का, उसका जिंदगी बर्बाद हो जाएगा। वो इतना सीधा है और ये कर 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 करके दिमाग खा जाती है। आ तुहू त यस बोलत हऊ, लागत बा कबा कनक पर्दवा फाट जाए। सही कहत हऊ बिट्टी, तोहार उनकर जोड़ी जमे खूब। नहीं, मैं नहीं करूंगी इससे अपने भाई का शादी। आ तब तो तू भौजी कहे रहो कि ये सब ढोकवासी आवत हईन, मार पानी ढकेलिए चपिहैं। अब तो कुछ पूछते ना हईन। हैला पकड़ा पानी दाना, हमार पकड़े पकड़े हाथ टूटि गवा बाटे। तोर जुबनिया ना एकदम सियवावे के पड़े का। कैसे बोल रही है ऐंठ ऐंठ के? ऐंठ ऐंठ के। आ तुहू तो ऐसे ऐंठ ऐंठ के बोलत हऊ। रच कहत रहे न अम्मा, जुबनिया ओकर रच के फरगी बाटे है। अरे थोड़ा सा नहीं, बहुत है। अब जाए दे, का करबू, मैनेज कइ ले जा, दहेज ओहेज खूब देबै, ओकर चिंता जिन करत जाऊ, पैसा कौड़ी खूब देब। अब जानत हू, एकलौती हमार ननद बाटै है, ओरौता, अब जेतना धन दौलत होए, कुल उठाई के उही के देबै। नहीं, और किसी जगह शादी कर दो इसका। अरे, बहुत गुण सहूर बा ओकरे अंदर, नाचै गावै हर एक चीज का। अच्छा, अरे थोड़ा डोल के दिखाओ, कैसे डोलती हो तुम? यस कहत हैं डोल के देखो, जैसे लागत बा अरे दुलहिन, एकलौता है ना, छोटा हमार बेटवा हवै। अब आखिरी शादी करे के बाद ऐसन चंचड़िन लिया के जाबे त हमार बार ऊपर बाबू का। अरे अम्मा, इतना नाई चांचड़िन हमार ननद है। लग रहा है ना, बड़ी भौजी यही गांव से आई थी। ए नंदो, एक काम करा, सबे कहत हैं रची चल के देखाई दे डोल के। नाही, नाच के देखावई। आ कबो देखे नाय हो का, का तुहे नचनिया पतो चाहे का नाच के देखावै? हाँ, तब तक कहत रहू कि हमें रील वाली न चाहे, अउ आ गया उही पे नचवावत हऊ हमरे नंदी के। अरे, कोई मुंह देखने आता है चेहरा तो कहता है देखो कैसे नाचती है, गुण सहूर है। अच्छा। चलो ठीक बा, आज नचवाई लेना, ओके बाद तो जिंदगी भर हमरे अंगुरिये पर नचबा सब जने। हमरे पतोहू के दे दिहिन पानी, थाम के बैठी बे। ए बिट्टी, एक काम करे, रच के नाच के देखाई दे। आ यस नाचब ना, यस नाचब ना कि उ भागन जइहें, भगतै भागियों, ओके बाद जाके अपने घर रुकिहें। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरी, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू सपेरा। अरे रह दे बिटिया, रह दे, रह दे, रह दे। बस करा। केस रुका? बस करा, बस करा, देख ले है कितनी गुनी बाटू। कितनी गुनी बाटू। और कहा कूदी तो रहू कि नाच दे, नाच दे, नाच दिहन, तब कहा तू रुक जा, रुक जा। सही बात हमार ननद कहा था, तू सभी नचवावे भी दे उछड़ी रहू, कितना नीक नाचे से। आजकल ट्रेंडिंग बा नागिन डांस, हर एक गाना में टूणू नूणू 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 तो बाजत है। ट्रेंडिंग आपन धरे रहा दुलहिन, हमें सबे के इस लड़की न चाहे। अरे अम्मा, ट्रेंडिंग ना, ट्रेंडिंग होत है। हाँ, वह ट्रेंडिंग। हमें इधर पानी पियास लाग बा, चली घरे हम सब। बिल बिट्टी चली घरे। बियाहवा करत जाबू कि नाई? नाही, बियाहवा सियाहवा का करब? हमार बिटिया पसंद ही नहीं करत था। ए, तब पेड़ा सेड़ा यहाँ लियावा। जब बियाह न करबू हमरे नंदे से, तो हमार 5 रुपये के पेड़ा नुकसान करबू, बड़ी आऊ है। हटा, पानी सानी न पियब तोहसे के। जा, जा, भाग जा, जा, अपने अपने घरे जा, जा, चली जा, जा। जाने दो। सोन पापड़ी लाई थी, नहीं दूंगी। सोन पापड़ी आग लाग जाए। सोन पापड़ी हम सबे दिवाली में तना फ्री में पाइत, बोरा बोरा कुल गरीबन के दान कइ देइत, जानू कि नाहीं? 5 रुपये के पेड़ा बिना मरी जात हो, हला ला धइ ले, लिया हमें ना चाहे, अपन लेहे जात जा। हम लिया रहे, लड़की पसंद हो जात, दे देबे। पसंद तो नाहीं भई, ना मान के चीज काहे लेई तब? हाँ, तो हम लेके ना जाब, ओकरे नाम से आवे तो ओकर दे के जाब। तो दे दे, हमरे कुकुर बिलार हन खइहीं। ए बिट्टी, धइ ले, अपन जुलिए खाए। हाँ, खइबे करे। चला, कम से कम चाहत रही कुल भागइ, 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 सोन पापड़ियो मिल गए और बिहाव कैंसिल होइ के भले भए, अब चापब यहीं की। चला, अब जा, जा, और का विदाई देबू का? विदाई के थबी न देब, जब लड़की ना पसंद आई ते लियाए रहे, पायल देवे बिने, कंगन लियाए रहे, अंगूठी लियाए रहे। अच्छा भवा हमार बच गए। ये हम आई होइत तो गोरकी चमड़ी देख के लोभाइ गई होइत। ये बिट्टी कइ ले। काव कइ ले, ई हम न करबै ओरबै। आई तनी यहाँ आओ। अच्छा किहू बिटिया तू आए रहो, नाहीं तो हम तो सोड़ उपार दे। आई बहिन सरका। काव है बुलावत हऊ? हे बिट्टी, एक काम करना, बियाहवा बिदा हाँ कइ दे, पयलवा अंगूठिया ई कुल मिल जाए, धइ लेवा जाए, बाद में नहिया देवा जाए। हाँ, धइ लेवा जाए, अपन तो कुल धइ लेबू, पता लागे कि हम हामी भर देई, वहाँ पे हमरे बॉयफ्रेंडो से न बियाह होए और तू हमार कुल दब दब धइ लेबू। तू तो भतार गाड़ो बॉयफ्रेंड के चक्कर में पागल भई हऊ। अंगूठी मिल जाए सोने का, पायल मिल जाए, कंगन उंगन मिल जाए, तब मजा आ जाए ना। हाँ, मजा आई जाए ना। काहे न देखवारी तू ही कइ लिहू है, कुल लइ लिहे हो तू अपुआ। हाँ, तो तहार भइया ना रड़ुआ होइ जाई। रड़ुआ का होइ जाई? हाँ। लाई के धइ लिहू। धइ लिहू। तोर इतना जुबान फरका बा ना, तोरे जुबानी की वजह से बियाह नाहीं होत, समझे? कितना बढ़िया हाई फाई घर देखे रहे, तई एक नल्ला के पीछे पागल है। जौन बेगारी करत है, ईंटिया गारा, फरसा कुदारी कुल करत, उही के पीछे पागल है। ई नाहीं सोचते तनी निक कहीं निक के घरे जाई। कौन निक के घरे जाई? हाँ, त जाओ, उही के संगे जाओ, उपरी पाथू, चप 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 कई गोबर पाथू। नहीं ते एक काम करू, तू मसाला मिले के दू, पहुँचाए जाए। हाँ, काहे पहुँचाए जाए? तोहरे घरे आई के रहब समझू। गोड़ धरे बिना कहत है, कहत हूँ मिर्गी आवत, ला चप्पल सूंघ, ला चप्पल सूंघ ला। सूंघ ले। आवा तो है मिर्गी, पता न का ऐसे ऐसे करत रहू है। तै शांत रहू। अच्छा, तोहे यही बिना सुतारे से कहत है, कइ ले, हाँ कइ दे। चुप भौजी, का कइ ले, कइ ले? तू इतनी बड़ी लालचही हऊ ना, काहे न तू ही देखवाए ले, तू अपन दूसर बियाह कइ ले, हम अपने भैया के दूसर बियाह कइ देबै। तू गहना गुरिया धरे रहा, वैसे भी तू हमें तनको पसंद वसंद नाय हऊ, समझू? का? का? अरे तू बुआ बनाई वाली हऊ, पेटे में हमरे लड़के, अब चली दूसरे किए चली जाई। आ जातू काहे ना? वह होवाई लिहू लड़का। होवाई लिहू लड़का, तोहे तो बोलई में ना, खाली बोलिन देबू बस। उ तो हमरे ऊपर की गुजरे। बूढ़ा मर गए, लेकिन एक नारद मुनि छोड़ के चली गई। नारद मुनि तू ही न हऊ, जब से उतरी हऊ ना, तब से नारद भय रहत हू। पूरे गौंवा के नारद हऊ तू तो। गली गली तोहे चौड़रा मारे नाय देत ही ना, ई भी चौड़रा मारे नाय देत। मिठाई इतना दबा के रखे, अकेले खाबे का, तोरे दुखुआरी कहते। अब 5 रुपया के पेड़ा छोड़ लिहू तो का तूहे देबे का खाए ताई? अब अकेले तो खाबे करबे। जुबान तोहार ना ऐसी ऐसी सिवाय देबे, देबे। सिवाय देबे। ए अम्मा, तब जब नाय पसंद बा, का बैठी हऊ तब तू सबे, तब जा, का बताई। हम सोचत रहे पनिये पी ले तब जाई, पियास लाग रहा। अब डगरे में चली खरीदी तब पी। आ ये सब तो और दरिद्र आए हैं, पनिये भी ना फाटा है। पनियो जर के पेड़वे दे दे, तुम खाए के ना लिए पी ले। छोड़ तू हमार पेड़ी पेड़ा, जवन है कि पेड़वे ताई फाट है एकदम, भाग जा यहाँ से निकर के, समझू? तो मेरा भी मीठा दो। अब केस मीठा दो, मीठा उठा नहीं मिले, जाए दे बिटिया, छोड़ दे, जाए दे। बोलबू ना, वो चुरकी उरकी उचाड़ लेबे। बड़ी जबरदस्त बा, चलाओ चली। अपन भद्रा उतरवावे के होई त ही बैठी रहे इनन के लगे। मिठाई छोरत है ना अपन। नाक पोछना। और नाक पोछे ताई देगन, हेले ले लई जा अपन, समझू? तोरे ढेर नक बुल्ली चुआ करत वही, जा तू पोछा, अपने लड़को गणो पोछ दियो वही से। चुप रह तू, तोहार इतना जुबान फरगा बाटइ है ना, रच के मुँह नाय बंद रहता है। अब मुँह नाय बंद रहता है। अब जहाँ जइही, पूरा हल्ला कइ देही। एक बिटिहनी रही चौरसिया में बस्ती में, जवन कर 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 करत रही, कल के बियाह न होए तोहार। कल के बियाह भले से न होए, हम तो पटाए है। पटाए ना, उ पागल है, उ एक नंबर का। देखा तू दिन रात खैनी मलत है। हाँ, खैनी मलत है। वही तोहे पसंद बा। हम तो सोचे रहे कौनो राजा रजवाड़े के बड़ा बिजनेसमैन के हेरे होबू, ओसी बियाह करबू। ई नाय जानत रहे फरसा कुदार वाला हेरे हऊ। आ तू ही बड़ा बिजनेसमैन खोज के लइके आए रहू ना। आए तो रहीन है। हाँ, तो तोहार भैया वैसे ही हम तो का करी हम? हाँ, का करी हम? और जब से पाए हो सोन पापड़ी ले करेजवा में नाई लेता हो, करेजवा में नाई लेबे। तकिया के नीचे धइलू, रात भर खोल खोल धइ लेबे, धइ लेबे। एक पेड़ा ना छूटत हाथे से, दे हर। अब पेड़ा ना छूटत। वाह। मजा आइ गवा। मजा आइ गवा। वही 5 रुपया के पेड़ा ताई तो उनके हाथे छोर लिहू पेड़ा, अपने खाए के रहा न यही लिए। हाँ, तू नाहीं छोरू का ओसी? तू नाहीं बिटिनिया जात रही पिए ते। अब जा भीतर, जा बतिया बॉयफ्रेंड से। जब बतियाब तो हइये बॉयफ्रेंड से। तब जा। हाँ। ए बेटी, रच के सोताइ लेते हैं, यहाँ आमे क पेड़ बाटे हैं, छहाइ ले रच के, चलत चलत गोड़वा पिराए लाग। हाँ, मैं तो कह रही थी गाड़ी कर लो, बुक कर लो, मैं पैसा दे दूंगी, तुम तो मिर्चुक हो ना, तो चलो पैदल। इतनी नीक के लड़की रही है, नहियाइ दू, तोहरे वजह से कुल सोड़ ऊपर गए। हाँ, ले आती और मैं आती हूँ तो 5-6 महीने रहती हूँ, वो आ जाती तो मैं नहीं रह पाऊंगी। हाँ, तो बढ़िया तो रहा दो, तोहर छोटा ऊपर 6-6 महीने आइके रहत हो। एक तो ऐसे हमरे लड़के के 70 महीने से हेरत है, एको लड़की मिलत नाहीं है ओकरे जोगे। इसका मतलब मम्मी तुमको भी जलन होता है, मैं आती हूँ तो? नाहीं, पतोह रहे त हमार रोटी बनाई के दे, और तू 4 दिन रहबू, 4 दिन चल देबू ले दे के अपने घरे। हाँ, चाची ने लेके आती क्या? हाँ, तोहे न लिया के आई होइत ना तबे ठीक रहा, हम पसंद कइ के जाइत अच्छे से। सुंदर तो थी, मुझे भी अच्छा लग रहा था, पर उसका जुबान बहुत फरगा था। तोहसे कमई रहा, तोहर कम बा का? अरे, मैं भाव के हिसाब से बोलती हूँ ना। हाँ, बोलती हूँ। तोहूँ तो हमार बिटिया हऊ, कड़र कड़र कइ के अपने सासू के झोटा उपार के आए रहू, बिसर गया हू का? कहाँ मैं झोटा उपार के आई थी? ऐसा नहीं उपारी थी कि उसका बाल ही ऊपर गया। नहीं, तोहे ना लिया आवे चाहत रहा, हमें झूठे बोलाए ले। एक तो देखत है, 12 साल से हेरत है, हमरे बेटवा के बियाह नाहीं होता, एक कैसो मिली रही तरह निक के, तो नहियाइ दिहिन। चला। हाँ, वही तुम्हारे आँख में गड़ी है। तब का निक त रही, तोहसे त निके ही रही। चला अब, चलबू कि यहीं खड़ी रहबू खूँटा गाड़ के? अरे, तुम तो कह रही थी छाँ है, सोस्ता लूँ। हाँ, सोस्ता लिही, सोस्ताते रहबू तो लेट होइ जात, रात के पहुँचबू घर। हाँ, मत करो गाड़ी, पैदल चलो, ठेला कर लो। एक तो इनके ओरी मेड़ डाँड़, मेड़ डाँड़ बा, मेड़े डाँड़े जात जात गोड़ पिराए लागत हमार। एक कोस जाबू पैदल तब गाड़ी मिले, ना कहू आए हम। अरे, हील अपने हाथ में ले लो, नहीं तो टूट जाएगा। बड़ा हील ना चप्पल पहिनी थे, हम देखत हूँ, अपने बरोबर चप्पल पहिनी थे। हाँ, तुम्हारा तो छोटा है, चलो। तोहरी के नहीं ना इतना ऊँचे एड़ी के चप्पल पहिरी थे, आई हैं। एकर नहकै लिया आई है, कंटैनी है, बोला ले झूठ है। तुम तो कुछ नाश्ता पानी भी नहीं कराई। नाश्ता पानी का कराऊ आग? एक तो लड़कियो कैंसिल कइ दो, ऊपर से चली 400 खर्चा करी तोहरे पीछे। कहत रहे खाए ले, खाए ले, खाए के चलता। सोचू वहाँ आइटम पैटम मिले, चलब छानब। मैं तो सोची अच्छी लड़की है और अच्छा घर वगैरह होगा तो खाने को तो मिलेगा। हाँ, तो समोसा जलेबी मंगा के धरे हैं, खियाई देही। तुम इतनी मिर्चुक हो, 5 वाला समोसा भी नहीं खिलाई। पसंद होतइ त खियउबो करतिन, जब नहियाइ दू तब का खियही। चला अब रे, तब घरे तक तो है वैसे। नहीं, कुछ ले लो रास्ते में। हाँ, चला वहीं 2 रुपया ला समोसा मिले, लइ लेबइ। 2 रुपए वाले में अगबे सेंदाना ही रहता है। जा वहीं बम्बई में खाओ समोसा, हमरे लगे इतना पैसा ना, चला। अच्छा, ऐसा लग रहा है उन्हीं की माँ थी तुम। नहीं, वही के माई ना। एक तो हमार दिमाग सटका बाटे, और टेंशन जिन दे हमें। टेंशन मत दो मुझे, बहुत आई। तो हमार एकदम दिमाग पगलवाए देहे, उतना जात जात दूर लागत हमार जान नहीं ले। चली खुशखबरी दइ देई अपने बॉयफ्रेंड का कि उन लोग हमार चाल देख के भाग गइन। उन लोग का यस यस किहे ना कि भाग गइन, अब दोबारा देखाई न पड़िहैं। अब बियाह करब तो उन्हीं से करबै। हेलो, कहत हई ना, वह सब चला गइन। शादी वादी कहूँ तय ना भय बा, समझा? अब तोहिन से बियाह करब, खुश होई जा। हाँ। वाह, वाह, गजब। का गजब? इहे त तू चाहत रहू मंथरा के माई। इहे चाहते रहे। इहे चाहत रहू कि बियाह कैंसिल होइ जाई, हम ओसी अपने लंगड़ लूजे से बतियाते रह जाई। लंगड़ लूजे से? हाँ, वो ऐसे त गोड़ हिलाए के चलत है। तू तो देखन रहू, ऐसे गोड़ हिलाए के चलत है। नाही जानती, नाही जाना, वीडियो कॉलिंग करत है, देवाली धई धई बतियात हूँ। हाँ, वीडियो कॉल में गोड़वा तू कैसे देख लिहू? हाँ, गोड़वा कैसे देख लिहू? जना जानी त नाई, इही बिदा तू बियाह बिना नाटक करू है। कइ ले हो तू, इतना अच्छा रिश्ता आइ रहा, तब तक गाला चलावे लागू है। गाला चलावे लागू है, गाला चलउबे करब, हमार जब ना मन रहे त न करब बियाह उहा। ई भिखारी है, ऐसे बियाह कइ के ई जौन जुल्फी संवारत हू, रोज किसिम किसिम का बदलत हू, कहाँ से होए ख्वाहिश पूरी? जहाँ मन का तहाँ से होए, बियाह तो वही से करबे। हाँ, वही से करबू तब चला ठीक बा, इतनी मनमानी हऊ, तब तोहर भैया यहीं परदेस से, त अपने भैया से बतियाइ लिहू। कह दू, "भैया हो, एके हम ईंटा गारा करई वाला लेबर पटाए है, उही लेबरे से हमार बियाह कइ दे।" अब भैया का बड़का राजेश बियाह कइ देतिन का, केसो का लेबर लेबर हरदम कहत हऊ? त लेबर रहे त लेबरई न कहबै, चला बर्तन माजे, जानो न्याय। आ कस बर्तन माजी? नहीं। चाप चाप तोहरे परिवार धरे, 18 ठो छेटी बेटी हईन, और चली हम बर्तन माजी? अरे बाप रे, कई ठे बाइन छेटी बेटी? कई ठे बाइन? अब एक ठे पेटे में बा, आय नाय, तब से ओकर पटियैती चालू। पटियैती तौने पे बुआ हईन, चला होई जाए ना, एक ठे देखू तोहे बिछुओ ना देबै। हम चाहबो न करे। हाँ, अरे तहार लेबरा तोहे दई दे ना, हार बनवाई के। लेबरहवा, उही लेबरहवा से बियाह करू। अब वही से तो करबे करब। का तोहरे जैसे से का, का जनी कहाँ कहाँ से खोज के लाए रही, नहीं से भिखमंगा, ओसे हम बियाह कइ लेबै।